लेट है। और ते झोरा झंडी कहाँ लेके आवत है, हाँ? कहाँ गए रहे? बजारे गए हमारे जिज्जी। ई दुपहरिया में बजारे गए रहे? मने मनई सबेरे सबेरे बजार हाट करत है, और ते दुपहरिया में गए रहे बजार करे? अरे जिज्जी, बजरिया में साग सब्जी लेवे नाई गए रहे, गए रहे साड़ी लेवे खरते। का करे, साड़ी लेवे गए रहे हैं? अरे तीज आवत बा तो सड़िया लेब ना, एक्का दुइये दिन के बाद तीजिया आ जाई। सड़िया लइके लौटी रहेन तो कहन ला तुहें देखावत चली। अरे दखिनहा, तू तो गजब के बाटू बहिनी, जब सड़िया लेवे जात रहू तो अक्को आखर कहू नाई कि जिज्जी हो तीज आवत बा, चलबू बजरिया सड़िया लावे। अरे हम तो भुलान बैठी रहन कि तीज आवत बा, कम से कम तू तो याद दिला दे होतू। अपना जब साड़ी लेके बजरिया चली जाओ तो कहा तू तीज आवत बा, हम्मे बता दे तू, हमहू तोरे संगरिया बजरिया चल चली थे। ए जिज्जी, हम तुहें बतावे के भुलाए गए, चलो अब से बजरिया लिया ले चली। रहे दे, हमें तोहरे संगे बजार जाही नाई बा, हम अपने मनसेधू संगे बजार चली जाइब। ऐसे हमरा घर रोज मांगे खरते पहुंची रहा तू, तब नाई भुला तू। अब बजरिया जाग दे अकेले चली गए, वो कहा तू काहे के भुलाई गए ने। बताओ बहिनी, ई तो हईन पड़ोसिन। जात है हमहू कह दे बूढ़ा के कि जात है बजारे तीज के सामान आने। ये माई, कलिया तोका कहे रहन कि हमार बुसटवा फट गया बा, भौजी से कह के सियाई देहे। और ये के बुसटवा कै दिन पहिने बाए? अरे बेटउआ, बड़की पतोहिया से कहे रहन तोर बुसटवा सिए के, उ नाई सीस। अच्छा, ते रुक, बड़की पतोहिया के बोलाए के तोर बुसटवा सियाई दीत है। ए बड़की, बड़की, आ तोरा ही लगे उतर रहन, कुछ कमैया है का? ई बताओ, कलिया तोका कहे रहन छोटके बेटवा के बुसटवा सिए के, त काहे नहीं सिए ते? ए अम्मा, बुसटिया फट गया बा? हाँ? नाही, बुसटवा फट नाई के बाटे, हम फाड़ दे हई। तब हो सकत है तू कहे हुआ, हम ना सुने हुई। काहे के तू सुनबे करबू? ए अम्मा, बुसटिया बाद में सी देब, अबहिन हम जात है बजारे। हाँ? का करे के बजारे जात हयू? अरे अम्मा, जात है सामान लेवे। सामानवा तो हम कलिहे मंगा रहे, लिख के दे रहू, अब कौन सामान मंगावत हो तू? अरे अम्मा, सब्जी उब्जी लेवे ना जात है, जात है साड़ी लेवे। का करे खरते जात हो सड़िया लावे? हाँ? अरे अम्मा, तू भुलाने बैठी हो, तीज आवत बा, वही नाते सड़िया लेवे जात है। अच्छा, तीज खरते सड़िया लेवे जात हो तो ठीक बा, जा सकत हो। जा, जल्दी से पनूरे के लेके चली जाओ, जल्दी चली आयु। ठीक बाटे अम्मा। देख मोटकी, सामानवा मनवा मिला ले, देख कौनो सामान छूट तो नहीं बाटे। हम बजरिया में कुछ सामानवा मिलाए मिलाए बैगिया में भरे रहेन, एको सामान ना छूटा बा, कुल सामानवा ले ले हई। का रे दुल्हनिया, आए में काहे इतना देर कई देहे? वैसे सामानवा में का का लेहे है दुल्हन? अम्मा हो, साड़ी, चुनरी, बिंदी, लिपस्टिक, ओठलाली, काजर, मतलब जवन जवन पूजवा में लागी तिजिया के, कुल सामानवा ले, फल फ्रूट देख तू ना, पूजवा के थरिया ओरिया, कुल फूल उल। तनी बता कि छोटकी के लिए का का लेके आए हैं? हाँ? मने सामानवा हम अपने खरते लावे गए रहन कि छोटकी खरते लावे गए रहन? करे तनी ई बताओ, घरे में खाली ऐठी तही पतोह हो, अकेलवे ऊ नाई हो का घर के पतोह है, आए? अरे अम्मा, यह घर के दोनों पतोह तोहरे हैं, लेकिन सामानवा हम अपने लिए लाए, ओकरे लिए नाही। काहे नहीं वो अपने मनसेधू को ले जाके बजरिया खरीद लौती, हम सबके ठेका ले है का कि सबके सामानवा अकेले खाली हम ही ले गए आई? ए छोटकी दुल्हन, छोटकी दुल्हन, तनी हियाँ आ तो रे। का कहत हई अम्मा? तू तो जनबे करत हो कि तीज के व्रत रहत हो दोनों जनी, तो जवन सामानवा बड़की लेके आए बा, वही में से आधा तू ले ली, आधा ऊ ले ली। कहो अम्मा, ई सामानवा हम लेके आई है, तू कैसे कहत ही में से आधा आधा देवे के आए? अरे दुल्हनिया, तू दोनों जनी देवरान जेठान हऊ, तो ई सामानवा नाई लेके आए बा, तो ही में से ली ना। माई रे, हमार मेहररुआ खाली अपने खरते सामानवा लेके आए बा, तो कैसे हम्मे ते आधा देवे कहत है, आए? ए अम्मा, चूड़िया खाली एक्के दर्जन लेहे हई। तो का बे, छाठी तू पहिन लू, छाठी ऊ पहिन ली। मान लियो अम्मा, चूड़िया छठ छाठी पहिन ली, लेकिन सड़िया एक्के ठी तो बा। तो का कैसे देबू? हमें कहे कवन बात होई गेला, सड़िया दे, हमें आधे पर से फाड़ दी, आधा ते पहिन ले, आधा ऊ पहिन ली। ए अम्मा, 5000 के साड़ी लेके आए, तब तू कहा थी आधा ओका दे दे, आधा ते पहिन ले, तो का लुंगी बना के पहिनब का? हेलो दोस्तों, वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें, चैनल पर नए नए हैं तो जाके चैनल को सब्सक्राइब करें। बने रहिए अंकित सोनी कार्टून चैनल पे, तीज का त्योहार देखने को मिलेगा।